हाय राम, हाय राम, गर्मी इतनी तेज पड़त है कि हम तो मरी जात हैं गर्मी से। अरे कलुआ, कम से कम बाल्टी में पानी भर के तनिक घरे के आरी बगले दवार दे, ताकि घरा तनिक ठंडा रहे। कम से कम यहीं से राहत मिले, जब अपने घरे पंखा उंखा नाही बाटे तो। अरे मम्मी, हमके ई बतावा, का पानी दवारे से घर ठंडा हुई जाए कि मौसम पूरा ठंडा हुई जाए? अरे तो का करी भैया, गर्मी इतना तेज पड़त है कि गर्मी के मारे तो शरीर में हमरे पूरा दाना निकले आए बाटे और पूरे शरीर में पसीना पसीना होई के पानी गिरत बाटे। कम से कम तू पनिया दवार देबा, कम से कम कुछ तो राहत मिली। अरे मम्मी, हम तो कहत बाटी, देखा ई पानी ऊनी से काम न चल पाए। पापा से कहि के तू एसी चाहे कूलर मंगवाई ला और अपने कमरा में लगवाई दे। लगवाई देबू तो तोहरे कमरा में एकदम ठंडा ही रहे। चुप मार से गर्मी में दिन भर अपन पड़ी रहा रूम के अंदर। अरे कलुआ, हम बोले के बोल दी, ओकर हमें कोनो दिक्कत नाही है, लेकिन हमके अच्छी तरीके से पता बाटे ना कि तोर बाप कोनो जिंदगी में नाही लियइहैं एसी और कूलर। हम एक आखर बोल देबो उनके लियावे के ना, तो देखबे दिन भर ऐंठ के चलिहैं। अरे मम्मी, तोहे एक बात पता बाटे कि नाय, बिना लइकन के रोए केउ दूधो नाही पिलावत। यही के मारे कहत बाटे, आज जैसे पापा घरे आवे, वैसे तू अपन आँख लाल पीला कइ के उनसे कहा, देख लू, गुस्सा होके कहबू तो तुरंते जाके लेते अइहैं, और ऐसे अगर हंसी मजाक में कहबू तो कोनो जिंदगी में नाही लियइहैं। हाँ कलुआ, तै तो सही कहत है, ऐसे कहबे आज, आवे दे पहले उनके। अरे वाह लाला वाह, अरे सबेरे सबेरे कोनो काम धंधा नाही है का? आराम से बैठे हौके पड़ी बाटू। ज्यादा हमसे बोलबा न, यही बेनवा के डंडवा तोहरे मुंह में डाल देब। एस तो इतना तेज गर्मी पड़त है और कोनो पंखा उंखा के व्यवस्था घर में नाही है, और दूसरी नंबर हमसे काम करवाए सोचत बाटा तू। आज ऐसे हम दिन भर बैठी रहब, आज देखब के का बोलत है। अरे का भय कलुआ की अम्मा रे, का भय तोके? कुछ नाई भवा, अगर घरे के काम करवावे के सोचत बाटा हमसे, तो चुप मार से बाजार से जाए के एक लेते आवा एसी, तबे जान ले घरे के काम होई पाए, नाहीं एको काम होई पाए ना, का जान लिहा। अरे ई का बोलत बाटू तू? अरे एसी तो कम से कम 50,000 रुपया के आए और जेब में हमरे तो 5 रुपया नाही है। अरे पापा, तोहू राजू अबे पुराने जमाने में जियत बाटा। अरे आधार कार्ड, पैन कार्ड लेके चला जा, ईएमआई करवाए लिहा, अपन महीना महीना भरत रहा धीरे धीरे। चुप सारे तिगड़मबाजी, तै तो और बतावत रहत है। अरे एसी लियाओ का, एसी घर में दूध दे का, हैं? चली एसी हम लेते आई और महीना महीना ओकर हम किस्त भरी। कुछ ना आए घर में, जैसे पड़ा रहत गया वैसे ही पड़ा रहा। अरे अब हमसे का मतलब बाटे बड़के बप्पा? अरे ई तो बड़की अम्मा कहत रहिन तो हम बता दियन तोहसे। अब ना लियावे बा तो मत लियावा, एमन हम कोनो जबरी थोड़ी नाही करब। अरे ये कलुआ के पापा, देखा कलुआ अकल बताए बा और बहुत सही जुआड़ी बताए बा। चुप मार से ईएमआई पे जाए के एक एसी लेते आवा, तबे हम करब घर के काम, नाहीं तो जान लिहा कि घर के एको काम होई पाई ना। अरे तू पागल वागल होई गई हो का? अरे एसी का तोहरे पिछवा पिछवा चले, जौन घरे के पूरा काम कई लेबू? अरे जैसे मान ल कि अगर हम एसी खरीद के लेते आउब, वो तो एक कमरा में टंगा रहे, तोहरे पिछवा पिछवा थोड़ी न चले। अरे काम से और एसी से का संबंध है? अरे ई त हमहू के पता बाटे कि एसी हमरे पीछे पीछे न चले। अरे कम से कम रूम में अगर एसी लगा रहे तो मान ला हम काम धंधा जैसे कई के पसीना से एकदम भीजी रहब, तो कमरा में जाके तनिक ठंडा ही तो ले सकित है, अपने शरीर के ठंडा तो कई सकित है। हे भगवान, आज तो हम बहुत अच्छे तरीके से फंस गए हैं। कुछ तो कुछ जुगाड़ करे के पड़ी, नाहीं तो ई औरत तो हमके जिए नाही देई। अरे काव कहत हो कलुआ के पापा? अरे इधर मुँह ना कइके कहो। अरे कुछ नाई, कुछ नाई, चला ठीक बाटे, हम जात बाटे दुकान पे, गर्मी के लिए कुछ तो कुछ करहिन के पड़े। ठीक बाटे, ठीक बाटे, जा। अरे भैया, जिंदगी में सब कुछ होए, लेकिन लुगाई ना होए। ये जान लियो कि जोने जिद में एक बार पड़ जइहैं, ओके तो मंगाइन के छोड़िहैं। अरे आवा भैया, आवा। अरे का चाहे तोहके? अरे बड़ा टेंशन में देखात बाटा तू। अरे सेठ जी, तोसे हम का बताई? अरे तोहसे तो हमें बतावत नाहीं बनत बाटे। अरे यही जान ली कि हमार मेहरारू हमके इतना परेशान कइ देहे बाटे कि जिए के हमार तनिको इच्छा ही नाहीं कहत है। अरे नाही भैया, अरे ई कोनो दिक्कत की बात नाही है। अरे ई चीजिया तोहरे ऊपर नाही बीतत है। अरे यह चीजिया तो हमरो ऊपर बीतत है। हमरो मेहरारू तो हमरे नाक पे एकदम से दम मचाए के रख देहे बा। अब ई सब बात छोड़ा भैया, और हमके बतावा कि तोहे चाहे का? अरे साहब, वैसे तो हम ले एसी आए बाटी। अरे ले जाइए भाई साहब, इस समय तो हमारे पास अवेलेबल है। हमका ई बतावा कि कितने टन के चाहे तोहें? अरे दुकानदार साहब, ई टन वन के मारा गोली, और हमके तू ई बतावा, सबसे छोटी से छोटी से छोटी एसी 1000-2000 के आई जाए कि नाय? अरे भाई साहब, हमके तू ई बतावा, तोहई मार्केट में घूमे कई महीना भा, कई साल भा। अरे थोड़ा मार्केट उर्केट में निकल के तनिक घूम टहर लिहा करा। बतावा, दुनिया कहाँ से कहाँ चला गवा बा। अब तू आए बाटा 1000-2000 के एसी ले, अरे उतने में तो तोहई एक पंखो ना मिल पाए ठीक ठाक। पंखो न मिल पाए? अरे, ई का कहत बाटा तू? अरे हाँ, सही कहत है। ई जो तोहरे बगले में जौन तूफानी फैन रखा है, 1600 रुपए का है ये। अरे, ई पंखा 1600 रुपए का है? अरे हाँ भाई साहब, हाँ, 1600 रुपए का है। और जौन दाम बाटे ना, एकदम फिक्स बाटे, एमन मोल भाव कइ नाही सकता है। हे भगवान, 1000-2000 रुपया के खाली पंखा आवत बाटे। हम तो घरे सोचत रहे कि 1000-2000 में हमके एसी मिल जाए। अब घरे लई चलब, वहू बम के हमरे ऊपर। छोड़ा जाए द, यही पंखा लई चलत बाटी, ओसे हम कह देब कि एसी मिलबे नाही करेस। अरे क्या भाई साहब, अरे का सोचत हो? अरे कुछ नाहीं भाई साहब, कुछ नाहीं। अरे हम ई कहत हैं कि पंखवा हमके पसंद आइ गवा है, यही दे दियो हमका। एसी के जौन बात बाटे, वो अब हम अगली बार लेके चला जाब। अरे ठीक है भाई साहब, ठीक है। अरे आप लेके जाएं एके, लावा पहले 1600 रुपया। अरे बाबा भाई साहब, जैसे कि तोहार बाप दादा हमार नाम जानत है, हमार नाम है बनवारी। दरअसल बात ऐसन है कि घर हम दूसर पैंट पहने रहेन, वही में आपन हम पैसा रखे रहेन और आवे लगे जब हम पंखा खरीदे, दूसर पैंट पहन लिहन और पैसवा उम्मन से निकाले भूल गएन। यही के मारे हम पैसवा ना ले आए बाटी। अगले बार जब आउब एसी ले, तो पैसवा तोहार हम ई पंखो के दे देब। अरे ठीक बा भैया बनवारी, अरे हमहू तोहें बड़े अच्छे तरीके से जानत है, तोहरे ऊपर हमें पूरा के पूरा विश्वास है, लई आराम से। अरे मम्मी, अब त हम सब फुल मौज करब। पापा घरे में एसी लगवाए दे हैं, हम तो भैया फुल ओकर टेम्परेचर कइ के घरे में बैठा रहब, दिना के दिना भर बाहर न निकलब। अरे ऊपर वाले, इतना वजन पंखा है, एकर ब्लेड तो देखो, इतना बड़ा बड़ा है, हवा बहुत चपुआ देई पंखा। अरे कलुआ, ये कलुआ, अरे पिलक में लगाए के देख, हवा कैसन देत है। आज तो एकदम एसी फेल है। अरे पापा, तू तो हमरे सबके पूरा के पूरा सोच पे पानी फेंक दिया। हम तो सोचे रहेन कि गवा बाटा एसी ले आवे, तू तो लेते आए बाटा हनुमान जी के गदा। बतावा, ई गर्मी में केहू ई फर्राटा से हवा लेत है? अरे सबके घरे में एसी लगा है और तू लियाए बाटा ई हनुमान जी के गदा। अरे कलुआ, ते पगलाए वगलाए तो नाही गवा बाटे? अरे कस्बा में पहिले निकल के जाके देख, शहर में एक से एक अच्छे अच्छे बड़े बड़े लोग ई तूफानी पंखा के हवा लेत हैं। और रही बात एसी के, अरे एसी तो शरीर के लिए बहुत नुकसानदायक है, यही के मारे हम ना लियान। हम सोचे अगर एसी ले चलब, ऐसा न होई कहीं तू सब बीमार उमार पड़ जा, यही के मारे हम तूफानी पंखा लेके आए बाटे। जाए के अपने कमरा में लगाए के बैठ के वहीं हवा ले, तोहसे हम मंगाए रहे एसी और लियाए बाटा पंखा तू। अरे कलुआ के अम्मा, अरे ई पंखा थोड़ी ना हवे, अरे ई तूफानी पंखा है, तूफानी। अरे ई थोड़ा बहुत पैसा के थोड़ी ना आया बाटे, अरे यहू 1600 रुपया के हवे, 1600। हम एक बात तोसे हम बता देत बाटी, ई पंखी पंखा क हवा हम ना लेब तो ना लेब। जहाँ से लियाए बाटा चुम्मार से जाए के वहीं वापिस कर दे, हम एसी के ठंडाई लेब, एसी के। अरे हम का बताई, हम गए रहे जोने दुकान पे, ओकरे हियाँ एसी मिलबे नाही करे, यही के मारे हम पंखा लेते आए। एक काम करे, कुछ दिन पंखवा चलाए ले, फिर हम जाब तो हम एसी तोहार लेते आउब। अच्छा अच्छा, बहुत सही बोलत बाटा तू, हैं? तोहें पूरे बाजार में वही एक्के दुकान रहन, वहीं तोहें एसी ना मिले तो तोहें कोनो दुकान पे ना मिलत एसी। बहुत सही बतियात बाटा हमसे तू। अब चुप मार से तू बाजार चला जा और एसी बिना लियाए तोहें घरे ना आवे क बा तो ना आवे क बा।